कहाँ रहि गए भइया तोहरे? मने चलत चलत हम घरा तक पहुँच गयन, कहाँ रहि गए तोहरे भइया? अब तनिका बताओ तू, कौने भइया के बोलाए, मने चोटी ऊटी रहे का कि निकल गए, हम नाई देख पायन। कहीं कि चलो भइया के लगे फोन किहे है, अउते होइहैं। अब घरा तक पहुँच गए, कहाँ रहि गए भइया तोहरे? आइ गो भइया भोइलवतन। अरे सुबेरवा से घर वाले तोहरे राह देखत रहे कि दामाद जी निकरा रहे, अबहीं तक आए नाई, कहाँ रहि गए अबहीं तक? लागत तो बा कि आइ गयन है, हमहू क ऐसे कुछ देखात बा कि आइ गयन है। काहे भइया भोइलवतन, रिसियान अस लागत हो? अरे कहे का पैदल काहे आवत हो तोहरे सब? मने केहू के फोन कइ दिहे होतो, हियाँ सब भेज दिहे होइत, सब दो चार जने हियाँ बैठे हैं खलिए, बताए होतो, भेज दिहे होइत, ले आए होते, पैदले सभी घामे में झुरात आवत हो। अई काल जनी तोहरे मंथैला किहे रही फोनवा, कहीं कि चलो बस अउते हैं भइया हमरे आने, लेकिन भइया गायब होइ गए, का जनी कहाँ, पूरे रहिया में नाई तोहरे भइया देखाए परे, और हियाँ तक हम पहुँच गए पैदल। नाई भइया, चैतू तो मोटरसाइकिलिया से निकरे है यहाँ से, कहिन है कि जाइत बाई दीदी और जीजा के आने, लेकिन अब पता नाई कहाँ, राम जाने कहाँ रहि गए वही। अरे तो निकरा रहे तो का उड़ि गए मोटरसाइकिलिया लइके कि एरोप्लेन वोलेन से तो नाई भेजे रहे, हम देख नाई पाएन, ऊपर आ कहीं निकरि गए हुआ कहूँ। अच्छा खर्चू पापा, अब चुप रहो, पहुँच गयो कौनो में ना, बस एक शांत रहो अब। नाना नमस्ते नाना। खुश रहो बच्चा, खुश रहो। का हाल है खर्चू भइया? अरे भोइलवटन भइया, तोहरे कैसे चोट वोट लाग गए मुड़वा में हो? कौनो मार वार तो नाई दिहिस है? चुप रहतो चिरौजी भइया, तुहूँ जले पर नमक छिड़कत हो, पता नहीं, देखत हो वैसे रिसियान है, मुँह फुलाए हैं, अब तो ऊपर से और कैसे चोट लाग गए भोइलवटन भइया? अरे का कुल ना कुछ पूछो, जब से निकरन है तब से हमरे सिरे आफत है आफत। का जानी कौने सारे का मुँह देख के निकरि गए रहन, एकदम से दिमाग डिस्टर्ब होइ गए। आवत रहन पैदल, कौनो सार बैट लिहे रहा, बहाए दिहिस, वही बझा गिर पड़न, अब मूड़ कुल फूटि गए वही में। ओकरे बाद एक जनी कहत ही, "देख हमार कोहड़वा तो नाई फूटि गए।" मने हम चोटाइ गए, उन्हें कौनो चिंता नाई, कोहड़वा के चिंता उन्हें ज्यादा बा। अब मने लई चलबो घर मार में बैठैबो, कुछ दाना पानी देबो कि यहीं घमौ में खड़े खड़े बेहोश होइके गिर परी, तब सब पीछा छोड़बो तोहरे सब। एकदम सवाल पर सवाल दागे हो, जान पड़त बा कि मौका नाई पाइबो दोबारा अब तोहरे सब। अरे नाई भइया भोइलवतन, यस काहे कहत हो? चलो, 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 घर मा चलो, पानी वानी पियो और तनिका हम चैतू के लइके तुम्हें भेजी जाए, कुछ पट्टी सट्टी कराई दिए, वहाँ बारात तैयार हुअत बा, ओकर बाद लौट के आओ तो तैयार होइके तब चला जाए बाराते आराम से। अब पहुँच गया हो, तनिको टेंशन लिहो ना, जितना तोहार दुख रहा सब दूर होइ गया, का जाने रहो, घरे आइ गया हो बस। अरे भइया, कोहड़ा होड़ा का करे ले आए हो मुड़ो पे लादि के? इतने गर्मी में परेशान हो झूठ है। यका नहीं मंथैला से पूछो का करे लाई हैं, कहीं कोहड़वा नाई ले चलबो तो बियाहवे नाई होई हुआ। का बच्ची मंथैला, तुहूँ झूठ ही घामे में परेशान करत हो सबका। कवन जरूरी रहे कोहड़ा कोहड़ी के लादि के लावे बिना? ई जब से कोहड़ा हमरे मूड़े बैठा है, तब से हमार पनौती लाग है। जब से घर से का लइके निकरन है, तब से वह ट्रेन में टिकट लेके भुलाइ गए, 1350 रुपया वह भर दिहन। राही में बैट बाज के गिर गए, मूड़ उड़ वह फूटि गए, लेकिन कोहड़ा साथ नाई छोड़ी सार हमार। अच्छा ककू, उतार दियो भइया, चलो उतार दियो। अब बराते हम एक्कै शर्त पर जाब, बोलेरो में अकेले जाब और अकेले आइब, सोवत जाब, सोवत आइब, केहू वहाँ साथे रही नाई। काहे से अब बहुत गिर परि के चोटाइ गई, अब परेशान नाई हुआ चाहित हम तनिको भर, नाई तो हम जाबे न करब बराते। अरे भइया भोइलवतन, तू जस कहबो तस तुहें लइके चलब, परेशान हिलो न तनिको तू ओका खरती, कई बोलेरो बनाए दिया एक नाते। चलो घर मा चलो, भाग चलो, बहुत घाम होत है बहरो, चलो। भइया, ये वीडियो अगर आप सबका अच्छा लाग हो तो हमरे चैनल के जरूर सब्सक्राइब कर लिहो, एक ठो कमेंट जरूर करके बताए दिहो कि अच्छा लाग कि नाई अच्छा लाग, ताकि आगे वीडियो हम आप सबके लिए बनाए सकी बढ़िया बढ़िया। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।